मरही के रहल काहे, मरही के रहल बुढ़िया, नहीं कचरिया फेंक। ए भगवान, इतना गरमत हन भगवान ना, ना कहत हन दू चार लहरा बरस देई। बतावा, मशीनी पानी लइ लइ धान लगवाई दिए, उहो घाम कई कई मार जरइने आवत हन। पब्लिक कैसे रहे, कैसे किसान लोग खेती करिहैं? यही ओथारे कहाँ से खइहैं पीहैं जवन हउवै? बतावा, गर्मी से ई हालत खराब बाटे, कुछ समझिन में नाई आवत या। एक जने हमरे हन, उनके कमाई का आग लगी बा। ई ना कहीं 2-4 हजार भेज देई, घरे मेहरारू बाटे, खेती में लागत आ, गिरस्ती में लागत आ, नाही जा धान लागत आ, मजूरी कइला। अरे बतावा, इतनी निक के हम हई मजूरी करैला आए हई, ऊपर परौनू ऐसे ही बोलत रहत हन, हमार खून जर जाता है, फोन में लगाए। फिर सोची जाए दा, हमारे भतार हन, अगर ना हम बतिया का पता दूसरे ओरी मुँह मारे लगी, तबो तो हमें तकलीफ है होए। हेलो, रानी कहि देबा त हम खुश होइ जाब का? अरे चलता आग धइ दी जीभ, अब जरी न जा, आया है रानी कहाई हमका। अरे ये तो नहीं हमें मानत जानत रहा ना, तो पता न काउ से काउ कइ दिए होता। ई बगले बगले देखत हई तोहार भौजाइन कुल हरी हरी साड़ी पहिन के, सावन में हरियर हरियर चूड़ी पहिन के मार छमकावत हईन, और तोहार मेहर उहे फटही लुगरी पहिने तौ ना पहिने तौ, आटे तब त पहिने। जब तू कमात ना है, मेहरारू से दूर रहे से मतलब का बा? आवा संगे संगे रहा ना। हमार बात तोहे बकवास ही लागे, तोहार माई का, तोहार माई बीमार हैं। बीमार हैं न, पता नहीं का भवा बा, सबेरे से उठी नाई हैं। अब हम का देखे जाई, हम डॉक्टर है का जाब इलाज कराई? ठीक बाटे। जात हई, देखत हई, रखा। अब देख लेत हई तो बतावत हई, ठीक ठाक हईन कि नाई हईन, हॉस्पिटल जाए ला आए हईन कि काउ करे के बा। बड़ा माई खियाल रहता, मेहरारू के नाई। कपड़ा त उतार ले, साड़ी ओड़ी, लागत आज बदरी उदरी बाटे, पानी ओनी खूब बरसे। एकाक लाला भगवान बरस देसेन तब। अरे अम्मा अबे यहीं सोई हैं का हुआ? अम्मा के जाई देखी। अम्मा सुबह सोवत हैं भैया, इनका केहू खाना वाना, दीदी लागत खाना ना दे हैं, पूछबो नहीं करे, किसे सवेरे है सोवत हैं। अम्मा लागत है लुढ़क गई हैं, एकदम ऊपर चली गई। अम्मा, ये तो बोलतो नहीं, जाए दीदी के बुलाई ले का? हमरा डर लागत का होई इनका, आज सबेरे सोई हैं। बड़ा my tension धरे बा, जा माई देखा का भवा, पहिले माई देखा। माई कुछ होइ जाए, बहिनी कुछ होइ जाए। अरे माई का भवा, अरे माई दीदी का भवा। अब मेहर भले से 10 दिन खटिया पड़ी रही ना, ओके भी ना पूछी हैं कि मेहरारू का भवा बा। स्वार्थी आदमी कौन भरोसा करे? का पता हमें ये छोड़े हैं, वो दूसर पटाए होए मेहर, तबे त नाई टेंशन हमार बा। सावन सोमवार के बतावा, सब आरी बगले भूखा हैं, इतनी निक निक साड़ी पहिन पहिन, हरियर हरियर चूड़ी पहिन के झमकाए झमकाए जात हैं पूजा करे, और हमरे त कुछ जुहाता ही ना है, हम का पहिन जाबे? साड़ी दूसरे कलर के, ब्लाउज दूसरे कलर के। अबे वैसे चली जाब तो इहो कहीं करे हमार बेइज्जती करावत डोल डोल, तू सब बेइज्जती करावे लाए बटबे की है। चलत यही तोहरे माई देखी थे का भवा बन्ना। अरे दीदी। अरे का बा छोटकी? ऐसा लागत ना बूढ़ा लुढ़क गई, भगवान के लगे चली गई नो। ऐसा कैसे बोलत ये रे? हाँ, हम कहे अम्मा अम्मा, सुनते नहीं है, कहता नहीं है को जाए। बोलावे गई रहू? हम बोलावे नहीं ये छोटकी बैठ, अबहीं जानते हमरे फोन करे रहे। हाँ। और कहत रहन कि माई कैसे बा? हम कहे कि सोई हैं। कहत हन कि माई, हमके तोहरे माई तबीयत नाई ठीक बा। कहत हन, अरे फोन रख, पहले जो माई देख। साफ साफ बता दे, तू लुढ़क गई। ऐसे कैसे कह देत हऊ लुढ़क गईन? अब हाँ, वो तो दूध आई ऐसे होई गया, देखे में ऐसा लागे मर गईन, इतना बीमार हो जाती, वो तो जिंदा ही रहत ही। पहली दाई भगवान छोड़ देन, दूसरी दाई लग बैठन की। नाही, ऐसे ना कहा करा छोटका, ऐसे शोभा ना देते। हमरे तोहरे माई कैसे केहू कहे निक लागे? हम कहते तनी चला रोए ओए ले। चुप, बोलत ही रोए ओए ले। तोहरे मुँहे भर समात है रोए ओए ले। अरे अब ये बूढ़ा अपन चले लाए हैं, तो तू तो गजब बोल देथू बहिनी। बोलावत है अम्मा, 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 सुनते नहीं है। अच्छा जाई देखी, चल देखी। चल। आओ, ए छोटकी, का? अगर लुढ़ुक गई होइहीं ना, रोए ओए जिन, पहिले चला जाए, दुइ दुइ कवर खाई लेवा जाए। हाँ। हाँ। ना बेइज्जती। पहिले मसक लेवा जाए, पेटवा भरा रहे, तब रोबे ना सही रहे, नहीं तो रोवे लगू, नटाई खरखराई लगे, नटाई बैठ जाए। जे देखे ना रोबू तो जे देखे कहे कि रोवत ना ही, झूठ पतोह बा ही। यही नाते कहत हई ना, पहिले हमने चल, पहिले चल देख का, अगर लुढ़ुक होई, खाई ओई लेवा जाए, तब फोन करा जाए बेटवन के लगे। ठीक, भले। आओ, आओ, चल, जल्दी से आओ। वैसे हम कही इतना छोटका, इतना जब गर्मी पड़ता, वैसे बूढ़ पुरनिया टपक जाई तबही ठीक रहे। तब का? हाँ, अपने सबसे बर्दाश्त ही नहीं होता टई। खियावा पियावा बहुत भारी पड़त भाई। हाँ, उल्टा बेरी पसरी रहे, वो बेटवा के चढ़ाई दे, वो चार बात सुना। हाँ। आवा देखी। बेटा बोला फोनो पे लुढ़ुक गई। चला आवा जल्दी। ये छोटकी, ये तो सही में लुढ़ुक गइन का रे? हाँ, सही। अम्मा, ए अम्मा, बोलत ओलत नाई है रे छोटकी, तई बोलाव। अम्मा, तो सुनतो नहीं। हमार मना कहत ना, ए छोटकी जो एक गिलास पानी लेके आउ तई। अरे नाई दीदी, तू जा। पहले पानी लेके आओ। नाई, इनका हम सामान देखा। नाई, पहले पानी लेके आओ। सामान देखबे रे, पानी लेके आओ। रच के मुँहना में डाल दे, पहले देखी। कुछ लो हो गया? हाँ, हाँ, तई जो। जो। हमें लागत ने सही में लुढ़ुक गइन। इनकर ना छोटकी आवत ना, जल्दी से पायलवा निकाल लेई पहिले। कम से कम एक आका हजार रुपया मिल जाए ना, तबो बहुत मिल जाए। छोटकी आवे ना। ये बुढ़िया लुढ़ुक गई। अब इनके माई के लगे फोन करबै भाई हम, अब हम रोवे लगा। छोटकी आवत नहीं ना, हम चोराई लेई फटाफट। अम्मा, हे अम्मा, आवता। ललित, अम्मा, स्वाहा कह दे। ए छोटकी, अम्मा बोलत नहीं, लागत सही लुढ़ुक गइन रे। वो कैसे ला पानी के स्वाहा कह दे। पानी? ए छोटका, हमार मन कहत ना, चला पहले दुइ दुइ कवर खाई ले यार, पेटवा में भूख लाग बा। खाइल खटिकवा शायद ऐसे जरा जर जाई हैं। नहीं आई रे। ए छोटकी, हाँ। हमें लागत ना बूढ़ा केतना रोग रहा ना, सही मर गइन, गर्मी मर गइन, बन गइन कर। मरिन तेन जीरा मार धधकाता। हल्ला जिन कर। हाँ। हम जाते दुई कवर खाई के आई, ओकरे बाद जाए तई दुई कवर खाई के आई, तब रोवा जाए, तब गाँव वाले इकट्ठा हुई। ठीक बाटे, जा तू, हम अब्बे चल आवी ही। जाई खाई होई के आई हम। हाँ। माचिस उचिस रखिन खड़ी हो, जरा आज जल जाई ही। चुप रे, गउँवा वाले तोका ले जाही जेल में डाल देही। हम जाती खाई के आवत है, जानी? कदम मारी है, जा। अबे रोए वोए जिन। तू जा। हाँ। ए माई, माई। ए माई, का होई गे माई? कैसे नहीं करे घर में रोवाई होता? इनके बूढ़ा बीमार रहन, टपक गइन का? चली तनी देखी। खाइत लेहे, मुँह पोछ ले, तो जाने ही है। अब छोटका चलत है, अब दुनो जनी रोई। पहले छोटकियो भेज दे, जो दुई कवर खाई आओ, तब ओकरे बाद। कैसन तोरे घर में मजे के रोवाई होता? अरे, हमरे घर में कैसे रोवाई होता? बूढ़ा के दवाई चलत है, टपक गइन का? अरे चुप रह तू, ऐसे जिन बोला करा। तोहरे बूढ़ा कहीं तोहे नीक लागे का? अरे देखत ही तब, तो आज छोटकी देवरानी छनछनाई छनछनाई रोवत रही। हाँ? अरे बहिनी, हमें नाहीं पता, हम तो घर में खाना बनावत रहे। रच के आवा देखी तो। चला। आवा। अरे मोरे माई, जाना तो तू पहले फिंगरवा लगाए लेते। बहुत बेइज्जती हमार हो जाए। अब ये माई ना घरे घरे पहले ही मेरे घरे खबर लेके आई है। चला तो ये मुँह रोवे ले तू। अरे दीदी, जाई खाना खाए ले, तू खाए हो। चुप रह तू, मर गई तो खाना लगा। खाना खाई गए रहू। अरे हमार बुढ़िया, मरई के रहल काहे ना बताए रे बुढ़िया। दीदी, पुराने से बोल रहा ए दीदी, रे बुढ़िया। गठरिया फेंक रे बुढ़िया। अरे हमर हमारी ना आई रे। हम तो भगवान के लगे गए थे। अम्मा, अम्मा, पहलवा। बात बताई? हाँ। हम तो जानला पड़ोसी रहता चली आए, दुनिया में सारे कोना नहीं खाई। का भा? देखा, एक ही खाना खाई के आई है, फिर एक आध कहूँ जो खाई तो हम खाई रोई। अरे ए, अम्मा, पहलवा। हम कुल जानत हई। तो अम्मा रोज के काऊ नखड़ा बनाई, तू अम्मा पायल ओयल निकाल लू कुल। ये अम्मा सबसे बड़ी चोर तू हो। तू निकाले, तू निकाले हो। अरे अम्मा, ऐसे कैसे कही हम मारी नाई रहे, हम भगवान की बात करते हैं। अरे हम काऊ करे, हम का दीदी से इतनी बड़ी चोर हो, हम सोचे रहे। अम्मा, हम सोचे ना हॉस्पिटल में जाबू कुल निकाल नहीं ना, ते हम निकाल ले रहे, ला अपन पायलवा ले ले। अम्मा, हम तुझे तेरे खटियो जलावे। चट्टी में हो का? अरे मारे, हमें के खटियो जलाओ जाता। का तू ऐसे चिंता ये पायलवा जलाओ जाता। कल जा जब कि हमें ला पहिनावा जैसे निकाले रहे। अम्मा, हम बहुत बड़ी गलती कर दे। हे दीदी, जैसे तू मार के जी रही ना भाई, वैसे फिर छन छन हट जा यहाँ से। ओ अम्मा, तो भूत का था ही। अम्मा, हला अपन पहिन ला। ये भाग चल रे। पहिराए दे बहिनी को ऐसे। बाहर पहिराए दी। आवाजिया देखा तो चेंज होइ गई। अब आवाजिया चेंज होइ गवा बाटे। और ई पड़ोसिनिया आइगा पहिनावत ना, अब का पता लग बिहान ना उठा लगवाई कुल लई ले। हे बहिनी हे, उनका जब दू दू पतोह रहत बा, तू के कभी ना पहिनावत। हे, तू जा, तू यहाँ से अपने हमरे घर जा। चला, हटा। कोनो कहे माऊ मत। जा। हाँ, जा हटा, तू जा अपने घरे, अपने घरे के देखा करा, समझू? का तू ना फिंगर वाले लगवा दे ही लागे, अबे पगला अबे ना मारी हैं। अबे देखा तो कुल जानत है, हमार पायल निकाल लें, तू आउ फिंगर वाला लगवा। का सोचत है कि मरा? लावा अम्मा पहिना। हे दीदी, अरे अम्मा जान तू, तू रच के सोई जाऊ ना, तोरे टेंशन में हम खाए ना, आज नहाए ना, हमार दशा देखा था कैसन भवा बा। का दीदी, तू तो झूठ बोलत हऊ। तू बेहोश होइ गई रहू लागत है। जाओ खाए के आवत हऊ। अरे नाही अम्मा, हम खाए कहाँ? हाँ। दुई घोट पानी पिए, उहउ हमरे नटाई ना उतरत रहा, तू बीमार होइ गयो। खाब का हुआ? अच्छा, पहिरा। पहिनाओ, भूतवा आई हो का रे? नदी का तो याद ही है। नाही अम्मा। ओ, हे दीदी, हे दीदी। ऐसे करा अम्मा। गोड़वा टाइट बरे, हमें लागत मर गई हूँ का ये। तब बैठी हैं। चुप रहो। अरे हम जिया था ये। हे दीदी। हाँ? एक दाईं बचिन, दो दाईं बचिन, तीसरे दाईं के भगवान ले। नहीं। तू सोचत है भाई। अम्मा का कहा था, एक दाईं बचिन, दो दाईं बचिन, तीसरा दाईं भगवान इनका लाई ले। अरे नहीं अम्मा। जब लेवल ना, हम जाना तो रख लेंगे। हाँ? अरे। पहलवा का अम्मा? लेवल ये बा। दे रे। ये पहिना दे। अरे नहीं यार, बचावे बा। कहो अम्मा, तू कैसे हमका लखू है? अम्मा, तोहार बेटवा फोन करे रहे, कहत रहे, "हमार माई कैसे बा?" हम कहे, "माई तोहार बहुत बीमार है, उहे कहीं जा देखा हमार माई कैसे बा, उहे हमारे तोहे देखे।" अच्छा, सोवा जाते, तोहे चाय ले जाते, तू सो जा। जा। आराम से, आराम से। ए, इनका चला ले। भाग, भाग, भाग। अब भूत आ गए हैं, भागा इनसे। क्या हो रे? का? देखा था, ए बुढ़िया गजब गजब नाटक करते कर, ये तीसरा बार होइ गया बा। हम तो कहते चौथी बार लुढ़क जाते हैं तब। लुढ़क लुढ़क तो है, वो लगा लुढ़क जाए, लुढ़क जाए। और कौन खजाना धरे हैं तू पाई जाऊ, बड़ी खुश भई हो। पाए है 2 लाख के। कम से कम सुबेरे उठथिन, दुआर बटोर लेथिन, चूल्हा सही लेथिन, बर्तन माज लेथिन, इतना काम करथिन का? ना काम कर लेथिन, नहीं करतू ना पता लागत तोहार। हाँ, हमका लागत ना जब तक हम ना यार तोका दिहिन तबे तो ना बोलत हो तू। काऊ हमें दे दिया हईन? खाए कटतई नाई ना, हमें दे दीन, का हमें खाए के ना आटा तो मर गई, सोचो मर गई, जाई खाए ले। वैसे तोहरा ऊपर भरोसा नाई ना, तू तो हमरे संगे निक करबू। एहर हमें कहू, "दीदी जा दुई कवर खाए के आवा," और एहर जनावे के मारी कि हाँ, हम ज्यादा मानी थे लगू कढ़ावे, तब से पड़ोसन चली आई। ऐसा नाई, नाई, हम भैया को बताई दे। का मेहरारू गए खाना खाए पहले, माई मर गई। हाँ, इहे का तो हम इहे जिंदगी भर करे आओ, इहे करा चाल चुगली। का था हम टिकट निकलवाई के आवत है। आऊ हा, और तब से कौन का फोन लगाई, का जरूरत रहा, बताई दू, गाड़ी पकड़ चलाई है। अरे, तोरे लाज ना लागत रहो, तो खा जात रहो। अरे, हम फोन लगाई, पहले बताई दे। अरे, रहा जा। हट तू। हम तो सही नाते कहे माचिस ले आवा, ना लिया। का हो? अरे, ई छोटकी पागल है। अरे, माई के रच के मूड़ पिरात रहा, बुखार भर सोई गईन। उहे तोहरे लगे फोन कर देस, माई लुढ़क गईन। नाहीं भैया, खाना खाते ही माई मर गई रहते। अब तोहर माई मारी होती जी, कैसे जाती? उन बताई ना, भगवान के लगे गए रहे, वो भूतान है। हमें लागत ना तोहरे माई के ऊपर भूत आई के बाबा। जब इतना हम सब बोलाए ना आई बोली, जब तेज तेज बोलावे लगे ना तब बोली ना। अब काऊ बताई, एक बात बताई, तोहरे माई के पायलवा हम चोराई ले रहे। ता मेहरारू चोट्टी ना। अब चोराए का ले रहे, हमके बाएं हॉस्पिटल जानता तू सब आया ना, गाँव वाले आई हॉस्पिटल ले जाई, केहू भी ये हाथ लगाई सकत ना। यही बेन हम निकाल ले रहे, देखा तोहार माई कहीं तो हमारे ऊपर बिगड़ा जिन ना। पहले तो कनवा कुंडलवा निकाल लेवे, हम गलती की है। हाँ, नहीं गहना गहना नाई लागबा, मतलब सोच समझ के बोली रहे हम ना। अच्छा ठीक, तोहरे माई से बतिवाई। हाँ ठीक बा, ले चलत हई ना। हमहू चलत हई। काबू, जा फोन लगाई लगाई जागा माई। आवा, तो पीछे चला।